कब तक ऐसे रोवत रहबा? अब तो बता, तोहार मेहरारू केकरे संगे भागी जा? सारे फालतू बात ना किया, नहीं मारब कपार फाट जाए। एक तो दिमाग सरवा वैसे हमार ट्यूशन में बाटे। ट्यूशन ना, टेंशन। हाँ, उहे, उहे, फालतू बात ना कर साले। साले नहीं कर, तू बता, तोहार जिगरी हम दोस्त है। नहीं बे, हम ना बताब। अगर तैं जाके पूरे गाँव में हल्ला मचा देबे, हमार बहुत बदनामी होए। तोहर जिगरी दोस्त है, तैं बताओ, केकरे संगे भगी बाटे, अपने मुँहे फी-फी चुपचाप फरनाए लेब, केहू के न बताउब। ठीक है, बतावत है, जीजे नाम सुने है? ओहो, अपने जीजे के संगे भगी का? अरे सारे, पहले पूरी बात सुन ले, नहीं मारबे एक तमाचा नाच गिर जाबा। ओकर जिजवा रोज ओका चाट चाउमीन खियावत रहा, हम कुछ नाय संगात रहे, लेकिन एक दिन वो अपने जीजो के साथे फुर्र होइ गई। का हो, मेहरारू ना संभार पाया, तोहार मेहरारू अपने जिजुआ के लग भाग गई। जा सारा, तोहे जिंदगी में थू है, तू एक मेहरारू ना संभार पावा, जिंदगी में का संभार पावा? जा, उड़ी जीजो के साथ।